घरे के बर्तन उर्तन धोइब है और बूढ़ा तो यहीं छते चढ़ जाती हैं, हमका अब वहीं छते जा पढ़ाई करब ना, ताकि कोई देख ओख ना पावे, हम आराम से पढ़ाई करब अब। आजकल सब एसडीएम बन जात है, हम ये चूल्हे चौका करत रह जात। जब महूँ एसडीएम बनब ना तो हमार बहुत बड़ा नाम होए। देखा, ऐसे कह सकित, केथो में हम नौकरी पाई सकित। अब हम यही छते बैठ के पढ़ाई करब। बूढ़ा के गोड़े में बतास भवा बा, इतनी ऊपर आई न पइहैं। अब हम धीरे धीरे एसडीएम पढ़ाई करब ना, केहू पता न पाए। और जब एसडीएम बन जाब ना, हमरे सास ससुर के बहुत बड़ा नाम होए। अब एक जने जवन सब्जी बेचत है ना, इनका सब्जी हम बेचब छोड़ाई देबै, तब हम कमाबै, वो आराम से घरे हमका ले जइहीं पढ़ावै, अंते कोचिंग वोचिंग करइहीं इलाहाबाद। ई गाँव में रहत रहत ना ऊब चुकी है एकदम। लेकिन फिर भी जब मेहरारू होई तो काम करही पड़े, घरे के चूल्हा चौका ई सब करही पड़े। हम डेराइत ना, घरो काम करब, पढ़ाइयो करब। हम ये घरे छोटी बहू है, तो हमका सब काम करे के पड़े। लू लैली ना, ई पड़ोसन के छत बा ना, ऊपर से देखी तो कहीं इनका पतो मूड़ खोल के बैठी बाटे। हमरे बूढ़ा के इज्जती होए। का रे, तैं यहीं का करत है? अरे, तू कभी नहीं चला आया? ये कैसन किताब उताब लेके बैठी है? उ ना, हम ना अब पढ़ाई करब, एसडीएम बनबै। अच्छा, इतने दिन कहाँ रहे? इतना दिन रहे तब समझदार नहीं रहे, हमका समझ नहीं रहा कोनो चीज। तब समझ नहीं रहा? नहीं। अब ना, अब सबके देखी था, जेकरे घरे में शादी होत ना, सबके बहू के पुलिस हईन, केहू इंस्पेक्टर हईन, केहू इंजीनियर हईन, केहू एसडीएम हईन। हमार मन कहत ना, वैसे हम पढ़े में कमजोर बाई नहीं, हम एसडीएम बनब। अच्छा। और एक दिन देखा, और जानत हा, हम चोरी से पढ़ाई करत पेनिया पकड़े के सहूर बा तोरे रे? नहीं, ऐसे पकड़ जात है। केहू जानत नहीं हम पढ़ाई करी, ठीक बा? अच्छा। तोहरे भौजी जी चोरी से हम छते प आई गई और तोहर माई ना देखी बिगड़ जाई, छोटके छते पढ़ी तो वहीं चढ़ जाती। यही नाते हम कूद के ना ए पाए हैं। अच्छा। तो लेकिन तैं एसडीएम बनबे रे? घरा के खाना, घरा कमो के करी? हम कुल करब ना, घरो कमो करब और पढ़ाइयो करब, हम एसडीएम बनब। तहार बहुत नाम होए। हमार नाम का होए? काहे, तहार मेहरारू एसडीएम बने, तहार नाम ना होए का? अरे मेहरारू एसडीएम बने, लुगा धोती छोड़ के पहने लागे सूट सलवार। तो का भा, सूट सलवार पहने से तो और अच्छी लागब ना। देशवा कहबे करे एसडीएम बनी, तब से फैशन होए बदल गई का? तू का करे यहीं आया है? हम आए देखे। हाँ, देख भाई ना, तब तू जाना। हम आए यही भी दे, हम कह देख ले। से ई बताओ। अरे, वही का बैठा था? अरे, ठीक बा, ई बताओ तो। हाँ। पहले हमें 5-6 महीना होइ गवा, एक जनी एसडीएम भइन है, हैं? और उनकर आदमी इतना सीधा साधा रहा कि कैसे कैसे, कहाँ कहाँ से ऋण कर्जा काट के लइ आई, उन्हें पढ़ाइस लिखाइस, खेत कियारी बेचेस है, और वो इतनी बड़ी नीच हइन कि वो चली गई दूसरे के संग है, बतावा। अच्छा, ये बतावा, वो चली गई दूसरे का, हमहू चली जा दूसरे का? का पता, तोहू होई बात चली जा। रे, ऐसन तैसन जिन समझा, समझा। एक जैसे माइंड सब नहीं रहते। चला रहे दे। हाँ। पढ़ते कुल मिली बदल जाते। रहा, अगर ना पढ़ावे के मन हो ना मत पढ़ा, लेकिन उल्टा सीधा ना हमका मत किया कहा। अब बुरा, अब जाता है, पढ़ाई करे जाता है। तोहरे से नाम करे बिना हम सोचे हम पढ़ी ले, उल्टा बेरी हमका ऐसे बतावत है। पढ़ाई करी। ई पाँचों पढ़ाई लिखे के रहे, नाही रहे दे तू पढ़ाई लिखे के, समझू? एसडीएम, डीएम, कलेक्टर बने बंद कइ दे। हम सब नाही बन सकीत। तोहे जाबू पढ़ाई, तोहे जाबू बनाई। तार भाई बाबू नाही पढ़ाए तो नाही पढ़ा, हम नैहरे से पैसा मंगाई पढ़म ना। नैहरवा वाले दे देही तोहे ने। देबे करी। हाँ। अच्छा तू जा यहीं से, जहाँ अपन काम करे जात रहा जा। नाही पढ़ाई लिखे के ना भी पोथी पत्रा ई सब रखा, ठीक बा? अब चल माई के संगे चुपचाप काम कर, ठीक बा? तू जा भाई माई ना। हाँ, तब चल थे ने माई बतावे कि छोटके पक्का पर से बड़के पक्का कूद के आए भाई पढ़े। पढ़त है, एसडीएम बनी। हम एसडीएम बनब, पढ़ाई करब। बन जाऊ एसडीएम। बनब ना, बन के दिखाई देब। अरे कुल पोथी पत्रवा फूंक देब, एसडीएम बनी। एक जनी रहे नाक कटाई है। अब तई चाहत है कि हमहू रड़ुआ हो जाई, तहू कटाऊ एसडीएम बन। अच्छा ना बोल सका ना तो खराबो जिन बोला करा। खराबो जिन बोला। केहू अपने मेहरारू पढ़ावे में इतना खुश रहत हिया, और हमार मनसेधू हमही देख के जरत हन, कहत हन कि जवन हउए रहा पढ़ाई करे के, इनका मन बा चूल्हा चौका करी। हम चूल्हा चौका करब, पढ़ाइयो करब, एसडीएम बनबई करब। देखी के रोकत हमें। गन अपने माई से बतावे, चार बात सुनाइए। हम जल्दी से कूद के जाते छोटके छता पे, नहीं ते ना बुढ़िया ना बहुत वो ना बेकार है। भाई कहीं कि का करे वहीं छते गए रहू, ये छते पे आवे में पता नहीं कुछ लागत यही बा, ये आवे बिन ना हमेशा हमका डांटत रहती। जल्दी से हम कूद के ना भाग जाई, वही छत, छोटके छते पे। ए पर पता नहीं कहीं बूढ़ा हमार हमेशा बिगड़ा रहत, नहीं छते पे ना आवा करा। नहीं तो तू देखत नहीं बा, पड़ोसन देखत है इनका, हम बैठे बैठे भाग जाइए यहाँ से। अरे जेठानी हमार देख रहे ना तो और जर जाइए। फेंके के ना चाहे, हम जल्दी से ना कूद जाइए पर से। ए माई, अरे हवा एक मिली गई बा है, अटलवा पे चढ़ के बैठ के पढ़त है। के पढ़त है? उहै। पढ़ावे जरूरत नाहीं ने। पढ़ावे जरूरत नाहीं बा? नहीं। उहै तो हमहू का मना करत रहे। यहाँ गोबर खाना बनाइहैं, गोबर उठाइहैं कि चलिहैं मिडिल पास करके जइहैं ड्यूटी करे। उ सुनता ही नाहीं बा है। अरे सुनिहैं, किताब कापी जिन खरीद के लिया है ना, सुनिहैं कैसे ना? अरे हम किताब कापी एक्कौ ना दे, पता नहीं कहाँ कहाँ से लइ आई बा है। कहा त एसडीएम बनब। अच्छा, अच्छा। हाँ। एसडीएम बन का करिहैं? एसडीएम बन के उहे जइहीं नाक कटइहीं, अब कहाँ करिहीं? नहीं तो ई काम नहीं करे के बा। हाँ। ई काम हमें नहीं करावे के, हमें घरे में रोटी बनवावे के बा, रोटी बनवावे के बा, रोटी खियावे के बा, परिवार देखे के बा। एसडीएम बने के रहा त अपने बाबू के घरे तब नहीं बन के आए रहे। नहीं, तब तो एसडीएम बनी। नहीं तो देवे के परत ना। हाँ। तब एसडीएम बन जाती तो इहो बड़का घर खोजे तो देवहू के परे। हाँ। वैसे फ्री में घर मिल गया बड़का। अच्छा। नहीं, वो पढ़ा जी। चला ठीक, तब हम पढ़ाउब बढ़ाउब नहीं। नहीं। हाँ। चाहे रोवे, चाहे गावे। चल, चल दिखाई, अब पढ़त कहाँ बा है। चल। चल, चल। चल दिखाई, चल। चल तो। चल दिखाई। चल, चला देखियो कहाँ हम मदम बन जाते। पुराने जमाने का आदमी बेकार हो। या देखे, या देखे, या देखे। ये कहाँ हो? कहाँ झोला बस्ता लेके? गया बताई दी। हाँ, बताउब ना, हाँ? जब तू एसडीएम बनबू। पूछा था, कहाँ पे झोला बस्ता लेके गई हो? ए अम्मा, हम सोचत रहे ना, अब हम पढ़ाई कई के एसडीएम बन जाई। नहीं, नहीं, हम एसडीएम ना बनाउब, हाँ। सबकर पतोह वो दिन सब खुश रहता, तू काहे दुखी हऊ? अरे, हम दुखी ना रहबई है। काहे दुखी हऊ, बतावा हमका। सब हम आपन यही बदे दुखी बा, यही बदे दुखी बा, सोचता है ये छोड़ भाग न जाए। तो का सब एक जैसे होई, पाँचों अंगुरी बराबर बा का? हम नहीं, बड़ा हम जानत है ना, एसडीएम बने में का दिमाग माइंड में आ जात है। तब? अम्मा हो, एक बात बताई, जेकर जवन शौक रही ना, ओका पूरा करे दे के चाही। ई शौक हो नहीं हर, पूरा जब तू हमार आदमी हो ना समझदार है, तो हम बूढ़ा का समझाई? का बूढ़ा ओका समझिए। हम ता आपन सोचत है, एसडीएम बन जाए तो हम रड़ुआ ना हो जाए, हम ता ई सोचत है, एक दिन आए पढ़ावत है, का समझ में नहीं आवत है। नहीं, ना पढ़ा जाए ना, अरे ना से जाए। ई नहीं तो एक बराबर सब हो जाए का? हाँ, होया जाई है। पैसवा चाहे जौन करवाई दे। तू सब बहुत गलत करत है, केहू के अंदर जौन ख्वाहिश रही ना, पूरा होई। चला, जब तोहार बाप नाहीं पढ़ाए हैं, तो हमहू ना पढ़ाब, ठीक बा? तब नैहरवा पढ़ के डीएम बन के तब आई हो तू। तब आई हो तू। हम अपने बाबू माई के कमाई पढ़ब ना। पापा मार देही, कह रहन, "बिटिया तू पढ़ा, हम जितना पैसा लागे हम लगाई।" हाँ। बियाह पहलवा काहे नाहीं लगाई दी है? अरे वही रहत रही, काम करत रही, तो बाप के माई छुटकारा रहे। प्रॉब्लम का बाटे? खाना बनवे के बना, तब पढ़ाई करे। नहीं तो हम खाना बनाई, गोबर उठाई, कुल करब, पूरा गृहस्थी रह गया। नहीं ते। अच्छा, आन दिन की बात। चला, चला, तोहार घर हम बंद कर दई है। चल, घरे में हम पढ़ाई करब। पढ़ाई जाएगी। चला, घर हम बंद करा, चल, चल, अंदर चल।